हेलो, का हो मनसेधू, एक महीना होइ गए तनख्वाह नाहीं भेजा। भेजा तनी, राशन ओसन खरीदे के बाय। हाँ ठीक बा, भेज दियो एकरे, अब ए महीनो में तो भेज ही दियो, हम नाहीं खर्चा चला पावत बाटी। का हो बहिनी, चलबू घासे ओसे? अच्छा ठीक बा, हम रखत, हमार सहेली आइल ही। चलबू घासे ओसे? चलते तनी काट ही ते, आज तो मन नाहीं रहा, लेकिन तू बाटू, चल चल। चला बहिनी, आज हमार भैंसिया खाए ओए नाइन, बहुत देर होता है। अभी काटो नहीं का? काटे नाहीं बहिन, तो घरे से आवत है। चला ठीक बा, तोहरे सब, तोहरे हम घसिया रखा बा हमरे खातिर। हाँ, चला चला, पहले जल्दी चल तू, हमार भैंस आज भुखान, काटे साटे है ही नाहीं। अच्छा, हे लेकिन हम तो खुरपिया लिहे ना। अच्छा सुना हो। का? रोज तो तू चिकलू के माई के साथे आवत रहलू, आज अरे बहिनी, उनका नाम जिन ला, उनका नाम सुने हमार देह जरत है। काहे, का भइल? ए, काले राती उनसे झगड़ा भा है। कैसे हो? जानतू ना, वो रोज रोज हमरे साथे घासी के आवत रही, जानो, हमरे देवरे के फंसावे लागी। तो ई बड़ा हरजाई हइन हो। जानतू ना, तबई उनकर देह सुने हमार जान ला कि भेलिया के माई खेतवा में से घसिया उखाड़ लिया जात, बड़ा ढेर बा। हाँ, ओमे बहुत ज्यादा बा, हमार भैंसिया उहे खाबो करत है। चला। तोहार भैंसिया बियाए हुआ है कि नाही? हाँ बहिनी, आठवाँ महीना चलत है, बई लागे एक आध महीने। बैठा तनी बतियावत जात, बड़ा देर से घसिया काटे थे जिनके। अरे बहिनी, भैंसिया हमार भुखान बाटे, कैसे हम करब? बैठा, अब काटो हो। ठीक बा बहिनी, इतना दिन बाद एक तो मिली हो, पहले बतियाई ले, भैंसिया घास कटाए बा। बड़ा घाम लगा, तनी तोप लेते हैं। तोप लेत ही बहिनी। कवन है हमरे खेतवा में घास छोलत है? आज इनका झोंटे बीन लेब। अरे बहिनी, ये हइन? हे, हे बड़की दुलहिन, एकदम बहिर ओहिर हो का? का हुआ है? कैसन हमरे खेतवा में घास छोलत हो? अरे बहिनी, रात के छोल लेत, का होई गे? काल तो बहुत गर्मी रही तोहरे अंदर, तब तो कहो तोहरे खेते में ना आए, तोहरे दुआरे ना आए, आज का यहाँ मरवावा आई हऊ? रात के छोल लेत, का होई गे? तोहार खेतवा त लेके भागत ना आई यही। हमरे गाय भैंस नाहीं है का, हम ना पूछ सकही? अरे बाटा ही, रात के छोल लेत, का होई गे? बहुत कुछ होई गे, हमरे खेते में जिनी आऊ आज के बाद। अरे रात के छोल लेत, का होई गे? जानत ही तोहरो गोरू बछरू है ना, हम आज काटे ना रहे, हमार भैंसिया भुखान रही, हम कहीं निचकई बार आज के छोल के ले जाए, ओकर बाल के नाई देई। काल त कहत रहू हम अउबे न करबे आई। अउबे न करबे, तोहरे दुआरे कह रहे खेत में रात घास छोल लेत, का होई गे? नहीं, हमरे खेते में नाहीं छोले के बा। नाहीं छोले के बा, झगड़ा हमसे तोसी, हमार गइये का बिगाड़े बा, उहे के रात के हम तहार गइया तू, तहार पूरा परिवार बिगाड़े बा, जा हमरे खेते में से जा। रात के हम छोल लेत, का होई गे? कहा त ई घास उठावा, इस निकल जाना, झोंटी बीन लेता है। अरे हम ना उठाए बा, आज हम छोलब। काहे लड़त हो बहिनी? तनी से घसिया त ले लें। तनी से तोका घास देखात बा? थो है त नहीं से उखड़ ले, ओही में तो दिक्कत होए लगत बा। बहुत दिक्कत बा, जा लिए के नहीं तू, बहुत ज्यादा पंचायत करे तू, जा लिए के अपने ओरी जा। ये देखा बहिनी, ज्यादा तउआ जिन। तउआ तही अब ये का फेंक फांक के ला, जा। अब भाई मैं जानतू ना आई। तोका जनहु क ना, जा, निकल जा चुपचाप, निकल नहीं से तुरंत। देखा तो बहिनी। हमार घसिया का करे फेंकू है? जाबू नहीं तोहो के उठा के फेंक देब, जा। ई कौन गुंडई है बाऊ? दूसरे तोहार खेतवा लिखौले आटू? हाँ, हम लिखवाए, तबे तो बोझ जोती थे, फ्री में थोड़ी बोझ जोती। जा निकला बे यहाँ से। इनका देखा बहिनी, अधिया खेत जोतत बोवत आई ना, और हमें दुनिया के नौटंक, हमसे जानित ना कुछ। अधिया में का पैसा ना लागत, फ्री में क्यों जोतत है? हाँ, तब का कहत हम लिखवाए बाटी? जाबू के ना, जब बोलाई करे पापा कब भाई? बोलावा एकरे पापा के, देख लेबै। रच हमार घास काहे फेंकू, हमार घास उठावा, हम जात ही। जाबू का इज्जत से कहत ही चली जा। हमार घास उठावा। तोहार हम चेहरा ना देखे चाहे। हाँ बाबू, तू घास फेंके हुए सही नहीं बात है, घास तू उठावा। ला, जा। अब अरे तो उठा फेंक दे, जान तू नहीं। देखा, हम लड़े के विचार में नहीं, हमार शरीर देखत हूँ ना। हाँ, देखत है। हाँ, तो चली जाए। एक फायदा जिन उठावा करा। फायदा नहीं, बहुत फायदा उठा लेब तोहार, तब ही तोका जौन हेनका ले आए हू संकट ठक ना, तेनहु के ले लेबे अब्बे। अब देखा, हमरे साथे आई है, नेका कुछ जिन बोलू। तो के हमें आई बोल ने? देबू, हमें चले, हम साथे लिया के आई है ने। जाबी ने तई? जाबी ने? रुक, अब्बे एका बुलाए के लिया अपने आदमी जा, जा, बुलाए लावा। कितनी बड़ी नौटंकी बात बा। अधिया खेत ओकर बोवत है, हमें बतावत है कि अरे हम लिखवाए ले यही। ओकर खेत ते काहे खाते अधिया देल बाटे, ओकर खेतवा है, हम देखले रहली। अब बिहान से नहीं आए। बहकावत रहे, चल। बिहान से नहीं आयल जे, चल। अरे, हमार तसलो खुरपी रे। तसलो फेंक दे हुआँ, चल।